ले बहिनी, रोटी होइगा, चाय ये चढ़ाई है। ललकी दखिनहिया न जनी कहाँ रहि गई, अबहीं तक ना देखाई परी। दूध कैसे डाली, जब दूध दुहि के लइहें तबे ना डालब। अबहीं दूधवे दुहत रहि गई दोनों जनी। रोजे सोचित बाटे कि रोटी ना बनावे के पड़े, लेकिन का करी, हमरे ननद के दू ठो लड़कियां हैं, उन्हन दोनों तो मामी चाय रोटी, मामी चाय रोटी, गुल्ला डबल रोटी नाई सरकत, चाय रोटी खाए खाए धनधूसड़ होई गए हैं। ए मामी, ए मामी, चाय रोटी होई गए। ए मामी, बड़ी जोर से भूख लाग बाटे, सुबह से गोरित बाटे, 7 बजाए दियो। ये तो बहिनी लोग मरे लागे, चैया रोटिया दियो मामी, चैया रोटिया दियो मामी। अरे सुबेरे पे उठ के अगियाए जात हैं, अगियाए। काऊ बताई, अबहीं नाई भा है, रुका रहो। हाँ, अबहीं नाई भवा है, रुका रहो। तोहार छोटकी मामी गा है दूध लगावे, दूधवा लइके हमें डाल दिया चैया में, तब पियो। इतना जोर से भूख लागा भाई, नाई भा। अम्मा रे, ए अम्मा। या जीजी लिया दूधा लगाए लेन डाले चैया में। हाँ, जल्दी से हुआ हमारा वो चैया पी। बढ़िया जल्दी आई गई दोनों जनी। न जनी काव करे लागी, हाँ, नहीं तो हमार रोटिया होई गए, और चैयो कब से खौलत है। हमन के दोनों लड़कियां बौरानी हैं, मामी चैया होई गए, मामी चैया होई गए। कचुआए हैं, भुखानी अगियान है। अपने माई के नाई कह पोते के माई चैया बनाओ जल्दी से पी। माई परी रहे 12 बजे तक और मामी परेशान किहे रहत है। आ जा जीजी, का रिसाही परत है। भैंसिया ना गोड़वा उठा उठाई दिया रही। हम सुहराए ना, हाँके ना, तब ललका जीजी दुही नहीं। आ तू तो रिसाही परत है, जल्दी दुहौते नाई रहे तब का करी? अब तू रोज दुहत रहियो, आज काई का कर हमन का भेज दियो, तू ही जाती दुहलौती तो सही रहा। सही कहियो, हम ही चली जाए कर हा। कम से कम ये दुई जन कपरवा खाए वाले बाटे, इन्हन से तो छुट्टी मिला रहत। ले आओ, चैया में दूधवा डालो और परसो। राम जाने जीजी, ननद से जीव कचाई गबा। हाँ, नहीं ता, ना जाती है, ना कोई कमाई करती है। यह ना कहत कि अपने घरे चली जाई। आ हमरन का जीव कचाई गया, सही बताई थे इनके लड़कन से। अच्छा ठीक बा, उ सब छोड़ो, आ लाओ चैया में दूधवा डालो, आओ एक गिलास दोनों जनी पी लियो जल्दी से थी, नहीं बुढ़िया आई जाए तो बूढ़ा ना पिए दी है तोहरन का। अरे जीजी, चैया बनाओ का दूधवा पी ली, दूधवा पिए का हुआ बा जीजी? चार गारी सुनाई देती है बुढ़िया ना, तब वैसा पेटवा भरी जात है, दूधवा पिए के मना ही नहीं का। अच्छा चलो, बुढ़िया तब आदत होइगा, बुढ़िया के बात जाबू, दोनों जनी हाली हाली पी लियो, तबियत ठीक नहीं रहत बाटे, पी लेबू तब तना तंदुरुस्त होबू, जल्दी से ठिकाबू, स्वस्थ होबू। आ जब जल्दी से ठिका जाबू तब काम मिलजुल के हाली हाली कइले जाई, छुट्टी मिल जाई, यही मारा तोहन का हम हाली कौनो घरू काम नहीं सौंपित है। अब खाना पानी हम ही बना लेते, खेत बारी देख लिया है, चुपाई मार दूधवा पियो हाली से दी, लाओ हम गिलासवा छान के दिया, दूधवा पियो, आ तो चैया होई तो चैया रोटिया खाई आई, आ वनहु लोग का दिया, दादा हुआ बात बाटे। अम्मा ये, या अम्मा। हम जाने इतना ही लागत बहिन के लड़कन के ऊपर कि काऊ बताई। हाँ, नहीं तो मरा जाती है, मरा जाती है। जान पर बनी तो दिए ना जाई, पी लिया जाई कुली हम ही सब। ले बहिनी कुराई देन, ले जल्दी जल्दी पियो दोनों जनी। हाली देना सरकाई, हाली देना। नहीं बुढ़िया आवत होई। हाँ, नंदिया आवत होई। अरे नंदिया आई तो बुढ़िया तीन पाँच लगाई। तो जानत ही झगड़ा कल्ला होई। हाली देना पियो, देर ना लगाओ। अरे हमार जीजी, तहार प्यार दिया के ना कसम से दिल गदगद हो जात है। ऐसा नहीं जेठान सबका मिले, करे दखिनहिया। ऐसा नहीं जेठान मिल जाए ना, तो जिंदगी धन्य हो जाए। सही कहत हो जीजी, बड़की जीजी घटन जेठानी केहू के ना मिली है। जान पड़े जैसे हमरे बड़की जीजी एकदम बहिन हुआ बहिन, बहिन निहायत प्यार करत ही, सही बतावा जात है। इतना दुख तकलीफ हमरन का भा, लेकिन एका काम नाई कराइन ही। आ दूसर जेठानी होती तो जरी मरी जाती कि दोनों जनी कुछ नाई करत ही, हम काहे अकेला अकेला करी। अच्छा बरे है, तारीफ ना करा ज्यादा, दोनों जनी हमार बहिनिया ना हो, माना तो दियो नाई पत्थर, त मानी था तो दियो नाई पत्थर, जवन कहा है ना वह कहा तब ना कहवाओ, आ मानी तो बहिन नाई तो देवरान जेठान। ये अम्मा का जनी कहाँ मरी गई, कानी कहाँ मरी गई, नाई देखाई परती है। अम्मा रे, ये अम्मा, हमें देख चैया नाई दिया दिया बड़की मामी। हाँ? अरे, का दोनों मिला मरा जात है तब से बलावत हो। आए, अबे तो चाय नाई मिला, का करत है भौजी उ लोग? भौजी लोग बैठ के करत का है? कब से तुहे बलाई थे, सुनात नाई बहिर होई गई हूँ। तू नाई कहतू ला चैया बना के अपने लड़कन का दे दी, उनके लोग के सहारे रहत हूँ, उनके लोग 12 बजे चाय बनावत है, जानत ही सुबह हमरे भुखाए जाई थे। अरे मैया रे मैया, ई देख लियो, हमरे ही घरे रहे, हमरे ही घरे खाए, आ हमरे ही का धमकी। कहा मटका, कहा घुंघटारा जुल्फा है, हमार लड़की कब से भुखान है, तोरन के सुनाई नहीं परत कि चाय बनाए बनाए दे दिया ई। आ, बैठ बैठ खाली आराम से, या, एक जनी देख लिया, दूध पी के गरहर होई है, एक जनी देख लिया, दूध पी के मोटाई है, आ एक जनी बैठ के चाय बनावती है। हमार लड़की कब से भुखान है, रह जा, रह जा, माई से जाई थी आग लगाई थे, रह जा, तोहरे दू जनी, तोहरे दू जन का ही आग लगाई दी, बस तोहरे दू जन का माई अच्छा खूब गरियाई जब तब सही हुआ। देखे दखिनहिया, आई के कंटैनिया जैसा दूध पिए चला गए, ये कंटैनिया ऐसा नहीं टाइम पर पहुँचती है, पिए खाई ना दिए ना जराई धई दिए, हमन के पेटावा झरी। आ वही दूध पानी बाहर कर किनारे, नहीं बुढ़िया आई, तो सब सब गारी दिए। या जीजी, जाओ कही दियो, जाओ। तोरे अम्मा के तना डराई तो नाई है, रोजे तो झगड़ा करत ही, रोजे करत ही, आज और करी है और का होई। हाँ, तू नहीं बनाई दे पौती अपने लड़कन का, सोई रहती 10-10 बजे तक खटिया लिया परी रहती, यहाँ खातिर लड़कन का चाय पानी दे दिए। तहरिया दूनो जनी हम्मै धमकी दियत हियो, हम्मै, हमार घर दुआर हम्मै धमकी दियत हियो। हाँ, चाही त मिनट भर में अब्बे तोहरे दू जन का हम निकरवाई घर मा से। तब तू का समझाती, तू हाँ डराई देबा? हाँ, तू हमार धमकी देबू? आधे हिस्सेदारी है, आधे का समझी कि नाई? आधे हिस्सेदारी, आधा हमरन का बा घरा। हाँ, आधा तहार बा, आधा हमरन का बा। यतना हमरन के ऊपर धमकी तहार ना चली, जानी कि नाई? अरे बाप रे बाप, ये मोटकऊ हम जबान होई गए, जेकरे जबान नाई रहा भैंसियों के। देख ले, इनका जबान रह जा, माइक बलाई देबा। माइक सामने तोरे बोली नाई निकरत रहा, तू बोली बोलती है, रह जा। अम्मा रे, अच्छो पचाप ते हम तैयार रोटिया दइ दे, बहुत होई गए, 1 घंटा होई गए इंतजार करत करत। दइ दे नाहीं सगरो पोल तोर खोल के धइ देब हम, हाँ। अब मामी और ना मामा के सहारे हम ना रहब। चुपाई मार हमें चाय दे दे, नाहीं नानी से तोर काल वाला बात बताई देब, त नानी तही पहले घर से निकरिहैं, मामी के बाद में। हाँ? जल्दी चाय दे, नाहीं जौन कल तू बड़ा गहुआ बचे रहे ना, नानी से कहि देब ना, त नानी तोका घर से निकाल दिहैं, का जान लिहे। दही जाओ, दहिजरी पुतऊ लोग, हमार पोल खोलबा हमार। हाँ, नानी से कहा, जा, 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 जल्दी से कह के आ। दहिजरी पुतऊ हमार लड़िका होई का हो, देखा हमरे पक्ष में नाई है। और मामी लोग का पक्ष में है दहिजरी पुतऊ। यानी का दीदम डर नाई है, देखा, बेच के लायन 100-100 रुपया दूनो जन का दिहन, और ओकरे बाद हम पोल खोलिहैं। हम रुक जा, तनका पटक पटक के मारी। अच्छा, वाह रे दीदी वाह, का चाल चलत ही तू। अब तो हमरो उनका पता चलि गया ना, अब तो हमरे इनके सबका साथ दिया जी। हाँ चुनमुन, सही कहो भैया, सही कहो। जब महतरिये बेचनी ही, तो लड़को बेचना निकल जइहैं। अब देख लियो जमाना, महतारिन का लड़कन का शिक्षा देक चाहिए, लड़के महतारी के शिक्षा दिए थे। वाह, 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 क्या बात है। अरे दीदी, तू इतना चाल चलत है। माई जानी ने माई से कह के तोहरे निकलवाई। तब तो माई रोज कहती हैं, कहूँ कहीं हमार पैसा गायब होई गए, अब कहूँ कहीं हमार का ना है जेवर गायब होई गए, कहूँ कहीं हमार साड़ी गायब होई गए। या करे माने तू ही कुल चोराई चोराई बेचत ही, अरे अपने ससुरारी उठाए उठाए लई जात ही। आज पता चला, अब तू का माई से कहबू, हमरे खुदे माई से कहब, तुहे घर से बिना निकरवाई छोड़ब। अब का करी भैया, दहिजरी पुतवे तो हमार लड़िका मारे हमार पोलवे खोल दीन। अब तो तीनों मिली मिली के हमरे ऊपर धावा बोल दिए हैं। और माई से कहूँ कह दीन तो माई सचे में हमें घर से निकाल दिए। अब हम काव करी, कवन जुगाड़ लगाई?